भैया बाबू बहनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो, कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा। चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। देखत बाटे भैया लोग, कौन मेर घोड़ा बेच के सोवा बाटे, न कामे वामे के कोनो चिंता है नहीं बाटे कि कोनो काम बूत कैले। उठते नहीं हे कल्लू बप्पा, उठो ही। अरे सुनत बाटे हे कल्लू बप्पा, उठो ही, तनी सा उठ के बैठो, कुछ बतुआओ तू हमसे, कुछ बोले बाटे, कुछ कहे बाटे तुमसे। अरे यार, सोवे दियो थोड़ी देर भैया, तनका बार सोयन बाटे, नींद लागत रहा, तुरंते आई गई परेशान करे। अरे उठो ना सब, जब देखित बाटे हमेशा सोते रहत बाटे, कुछ कहत बा तुमसे, कुछ आए बाटी कहे बतुआए बाटी तुमसे, ठीक बाटे, उठ के बैठो फटाक से नी। का हो यार, बोलो, तनिका भर कामे काजे से छुट्टी पाओ, तनिका भर लेट ना जाओ, तुरंत आए कहिया मुड़े बीन बजावे लागत हो, चिल्लाए लागत हो, का हो बताओ, कौन काम बाटे तुहे? अरे उठबो पहले कल्लू बप्पा, उठ के बैठो ही, तब बताई बाटे कौन काम बाटे। ये उठ के बैठ गए, बताओ अब कौन काम बाटे, कौन ऐसा आंधी तूफान आई गया बाटे कि हमार नींद खराब कर दिए बाटे तू? अरे हम यह कहत रहन, हमार मन कहत बाटे अपने अम्मा के घूमे जाए के, ठीक बाटे, तो कुछ कहबे रहन तुमसे। तो जाओ ना यार, तुम्हें क्यों रोके बाटे? बुला लो अपने भैया कहीं, चली जाओ, घूम आओ, के तुम्हें रोकत बाटे? जाओ घूम आओ ना। अच्छा, अगर जो हमें अपने भैया का बुला के लेके जाए के रहा, तो अपने भैया के बुला लेते हम, तुमसे पूछा नहीं होता, और चली जाए घूम टहर के चली होते, और ठीक बाटे, और ऐसे जाइए हम घूमे का? अरे तो तब तुम्हें काव चाही? अपने भैया के नाई बुलाइबू तो हमरे पास टाइम नाई बाटे, हम नाई लेके जाए पाइब। और कौन कमी बाटे, तुम्हें काव चाही? हाँ तो लियो सुनो, सुनाई बाटे हमें काव चाही, हमें कौन चीज की जरूरत बाटे। गुलाबी साड़ी लेब राजा जान्यो कि नाही, गुलाबी साड़ी लेब राजा जान्यो कि नाही, गुलाबी साड़ी लेब राजा जान्यो कि नाही, गुलाबी साड़ी लेब राजा जान्यो कि नाही। अच्छा, तुहे गुलाबी साड़ी चाही तो लियो हमरो वाली सुनो, हमहू सुनाइत बाटेन। जब तू रानी गुलाबी साड़ी लेबू, जब तू रानी गुलाबी साड़ी लेबू, विदेश चला जाइब रानी जान्यो कि नाही, विदेश चला जाइब रानी जान्यो कि नाही। जब तू राजा विदेश चला जाबा, जब तू राजा विदेश चला जाबा, नैहरे चली जाइब राजा जान्यो कि नाही, नैहरे चली जाइब राजा जान्यो कि नाही। अरे अगर जो तू नैहर चली जाती हो तो हमारे जीव के बवाल खत्म होत है, नीक हो तो चलिन जाओ। जब तू रानी नैहर चली जाबू, जब तू रानी नैहर चली जाबू, लेटर पे लेटर देब रानी जान्यो के नाही, लेटर पे लेटर देब रानी जान्यो के नाही। जब तू राजा लेटर पे लेटर देबा, जब तू राजा लेटर पे लेटर देबा, जवाब नहीं देब राजा जान्यो के नाही, जवाब नहीं देब राजा जान्यो के नाही। गुलाबी साड़ी लेब राजा जान्यो के नाही, गुलाबी साड़ी लेब राजा जान्यो के नाही। जब तू रानी जवाब नहीं देबू, जब तू रानी जवाब नहीं देबू, गुलाबी साड़ी लाइब रानी जान्यो के नाही, गुलाबी साड़ी लाइब रानी जान्यो के नाही। अच्छा, अब चलो ठीक बाटे, बिहाने जाए कहिया हम गुलाबी साड़ी ले आई मार्केट से ना, और संझा ले तैयार रहियो। बहुत दिन होइगा बाटे, बुढ़ऊ और बूढ़ा से ना भेटान नाई बाटेन हम। चलो रात भर रुकबे, फिर सुबेरे हम आइब लेके तो चला आइब साथ में। अब हमरे मन के बात कहो बाटे कल्लू बप्पा, अगर जो हम कौनो चीज कही मान जावा करो तो कितना बढ़िया रहे बताओ। अरे भौजी नहीं कहे, अगर जो तहार नैन मटक्का होइगा हुए तो कोई कमो मो देख लियो, मोहारा दोहारा एकदम गन्हान बाटे, थरिया बर्तन पड़ा बाटे, चार आदमी अगर जो अब्बे के आई जाए तो का कहिए, मोहारा दोहारा एकदम से गन्हान बाटे, नहीं कह जाता जाए कहिए। और करे नहीं रहुआ, ते नहीं बोल सकत बाटे, बैठाए के दहिजरा पुतऊ यहीं गाना गावत बाटे हो, तू नहीं कह सकत बाटे कि मोहारा दोहारा बहार लिए, थरिया बर्तन धो के रख दिए, फिर ओकरे बाद बैठे चाहे उठे, कोनो मतलब नहीं बाटे। अरे अम्मा, तनिका भर आए हमरे लगा बैठ के तो कौन बगत कह देत बाटे? मने घर के कमवा के करता? ई नहीं करता तू कह देत बाटे, आए के तुरंत चिल्लाए लागत हो एकदम से ना, कौन दुश्मनी बाटे तोहरे से? अरे दहिजरू पुतऊ, होई गयो तू मेहरारू गुलाम, बोल लागे मेहरारू के पक्ष में तू। आए हम नहीं जाने रहन कि तू यही मेर बोलबो। देखो अम्मा, तनिका भर आए बैठन नहीं बाटे थोड़ी देर, ठीक बाटे? तो जाके अपनी अम्मा का एक बजे आए के बतुआए लाग रहे इनसे, ठीक बाटे कि चलो अम्मा घुमा लाओ। अब आज तुरंत तो चौचिया लागल बाटे, मेरे घर कमवा तू करत हूँ कि हम करत बाटे? कौनो तेरे उठावे नहीं जात बाटे, पूरा काम हमें निपटाई दन, तब चिल्लात रहत तू हमेशा। देखो, अम्मा और मल्लिक हियाँ कहूँ नहीं जाए बाटे घूमे में, ठीक बाटे? बहुत घुमंड ला मान लियो, वह दुजनी गए बाटी और तुहू चलो, हम अकेले ही घरा मरी, जान पाई बाटे, कहूँ केहू नहीं जाए बाटे। जब तक वह दुजनी घूम के आई है नहीं, तब तक तुम्हें हिले नहीं बाटे कहूँ घर से। अरे तू तो हमें देख के डरते ही हो, तू तो चाहते बाटे कि कहूँ ना जाई हम, हमेशा घरे बैठी रही, धसी रही एकदम से ना, जवन कुल काम हुआ हम ही करी और क्यों ना करे। वह दुजनी गई घूमे तब नहीं बवाल करी, और हम जाए के नाव लिहन तुरंत तो चिल्लाए लाग बाटी हुआ। देखो, तू हमार कौनो धन जायदाद नहीं ले लिए बाटू कि तुमसे हमार कौनो दुश्मनी बाटे, ठीक बाटे? जब वो दुजनी गए बाटी, वो दुजनी लौट के आई है, तब जाती नहीं घूमे तू, हम तोहर रोकित नहीं बाटे, लेकिन भाई घरा क्यों नहीं बाटे, जाए के नहीं है। अरे तोरे धिया आए तो बाटी, बैठी रहती हमेशा खाली खाल, खटिया पलंग तुरत बाटी, खाली खाल खाए के जाना थी ना, कौनो काम करे ना वाम करे, बस खाली खाल दिन भर बैठ के यहाँ सब प्यार मोबाइल में भिड़ी रहा थी। देख मोटकी, तै हमरे बिटिया कुछ कहे हुए ना, हमरे बिटिया ऐसा नहीं है पइबे, ठीक बाटे? नैहरे में आए बाटी तो आराम नहीं करी, अपने घरे जाती तो हमेशा करते रहत बाटी, तू जाती अपने अम्मा के तो करत हूँ काम वाम, बैठी रहत हूँ। अरे बूढ़ा, तू हमरे अम्मा से जाके पूछो कि हम जाके अपने घर काम कर दे कि नहीं कर दे बाटे। इनके खानी आए तो सब प्यार बैठी नहीं रही तनम, फ्री का नहीं तुरते। बर्तन, जाए के हुआँ काम करी तब खाइत बाटे, ठीक है? देखो अम्मा, जब देखी थे हम, तब तू हमेशा मोटकी के बोलत रहती हो, तब तू ओकरे ऊपर नखरा दिखावत रहती हो, हमेशा गुस्साई जाती हो, ओकरे ऊपर चिल्लाए लागत हो। और आए बाटी बहिनी, घरा हमेशा सत्यार बैठी रहती, वो कुछ काम काज करे के चाही कि नहीं करे के चाही, कि सत्यार खाली कर बैठ के तुरही जाना थी, खाई जाना थी। देखो दहिजरू पुतऊ, हमरे बिटिया का तो तू कुछ बोले भल लेना, ठीक है? मेहरारू गुलाम तो तू होइन के बाटे हो, और हमरे बिटिया कुछ तू बोले ना, समझ गयो बाटे? जवन तहार मेहरारू कहे तवने तू करो, ओसे ढेर तू ना करे वरे, जान पायो है? अब आवे दियो अब्बे तोहरे पप्पा कहिया, बताइत बाटे वन्हे, जवन ई तू करामात करत बाटे हो ना, अब्बे वनहु से कहित बाटे कि का तू करत बाटे हुई। नहीं, नहीं, जब उन्हन दोनों नैहरवा जाए के बतिया कही कि जाई नैहरवा घूम आई, तब तो तू हंसी खुशी कहियो कि हाँ चली जाओ घूम आओ बच्ची लोग, और जल्दी घूम के चली आयु। और आज हमसे आज खाली खाल मोटका यह कही कि हमें अपने अम्मा के घूमे जाए के बाटे, और तू पीछे खड़ी होके बात सुनत बाटी और चिल्लाए लागी कि कहूँ नहीं जाए के बाटे, घर का काम काज करो। मने घर का कमवा तू करत हियो कि मोटका करत बाटी, ये का बताओ? तुमसे कब्बो कहे गई कि अम्मा एका कैलियो, ओका कैलियो? कुल बेचारी अकेले तो करत बाटी, तब तू आके ओकरे ऊपर चिल्लात बाटियो। देखो अम्मा, ई जवन तू करत बाटियो ना, ठीक नहीं करत बाटियो। मने एकर महतारी बाप हमरे ऊपर भरोसा कइके भेजे बाटे कि लइके जात हमरे बिटिया के तो खुश रखिए, लेकिन आज तू एकर ऊपर जवन में चिल्लात बाटियो, वही दोनों जनी कहीं तुरंत कह दियो कि जाओ। मने सबका एक समान देखो, तीन जनी बाटी, तीनों जने का एक मेर देखो, कि हम भेदभाव काहे करो भाई? नाई तो तहार का मतलब बाटे कि तोहरे मेहरारू का हम देख के जरित बाटन, आय? हम देख के जरित बाटन, और वो दोनों कहिया हम सर के बैठाए रही थे। हम एका नाई कहित बाटे कि तू सर के बैठाए रहती हो अम्मा, लेकिन तो सबका एक समान देखो, जब देखी तब तू हमेशा मोटका के ऊपर चढ़ जाती हो, एकदम से चिल्लाए लागत हो। मने ई नीक चीज हुए? कौनो चीज भी करे के हुए, आराम से कह दे कि मोटकी जा ई कमवा कइ ले, एका कमवा कइ ले, अगर जो कोनो काम करत है तो ओका कइ के फिर ओकरे बाद जाए कइ ले, ई मेर ठीक होत है। लेकिन आज तू चौ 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 चौ, अरे भौजी, अरे हई हऊ हऊ, फलाना धमाका, दुनिया भर का चिल्लाए लागत हो। हमसे कितना चक्कर आया रोए रोए कहित बाटे कि अम्मा हमें ई मेर बोलत ही, अम्मा हमें ई मेर कहत ही, लेकिन हम कहेन चलो छोड़ो हटाओ, अम्मा हुआँ बोल दी कौनो बात नहीं है, लेकिन तो आज हम अपने आँखी के सामने देख लिए, ई ठीक चीज नहीं बाटे। अच्छा तो ठीक बाटे, अगर जो तोहरे मेहरारू का हमार बोलब इतना बुरा लागत है तो ठीक है, आज के बाद हम नहीं कहबे, ठीक है? कौनो कमवा बिलाए चाहे बहाए, जवन मन कहे तवन हुए, लेकिन हम आज के बाद अगर जो मजाल का बोल दिहन बाटे, तो अब्बे तोहरे बप्पा आवत है ना, उनहु से कही बाटेन कि मोटका के आज के बाद कौनो काम करे कहो हो ना, जान पायो है? हम एका नाई कही थे तुहें कि तू कौनो काम ना करे कहो, लेकिन कौनो काम कहो तो अस्थिरे कहो कि आदमी के नीक लागे, अगला का कौनो काम कहो हो तो ओका करे में नीक लागे, सुने में नीक लागे, ई में नाई कि आज चौंचिया के एकदम से ना रख लियो। अरे छोड़ो कल्लू बप्पा, तुहूँ पता नहीं कान का झगड़ा करे बाटे। अब से वहिया घर में झगड़ा करम नीक बात है? अब गाँव जवार वाले देखिए तो का कहिए कि अब से वहिया कुल लड़त झगड़त बाटे, हम ना जाए बाटे अम्मा अम्मा के यहाँ, ठीक बाटे? हम यही बाटी ठीक बाटे, हमें कहूँ ना जाए बाटे। अरे यार का छोड़ी, जब होता हमेशा तब एकदम से चिल्लाए रहती है हमेशा तोरे ऊपर, ई नीक चीज है? अच्छा चलो ठीक बाटे, बोल दीन कौनो बात नहीं बाटे, उनके बिटिया समान बाटी, हमार महतारी समान बाटी हुए, कौनो दिक्कत नहीं बाटे, बोल दी हमें उन्हें नीक लागत है हमें बोलब तो अच्छी बात है, मने हमें बोल के जो खुश रहती, चलो यही बहाने खुश तो रहती हुए। अच्छा ठीक है अम्मा, जाओ तू, हम जाए के बर्तन वर्तन धो लीत बाटे ना, मुहारा दुआरा बहार देबे, ठीक है? जाओ तू अपन आराम करो, अब हम पूरा काम कर लेते हैं, ठीक है? और सुन मोटकी, तैं बिहान संझा के तो तैयार रहे, तोका चले के बाटे अपने अम्मा से तो मिलके अइबे, और परसों सुबेरे लेके आइब तोका हम, ठीक है? बिहान देखित बाटे घर कमवा के करत बाटे, और हमहू नहीं रहबे, गर्ज कही जौन मेर मन कही तौन मेर करिहे, हमरो पारा बहुत गरम होई गबा एकदम से ना। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो में आप लोग का का समझ में आए? केहू के भी बहिन बिटिया अगर जो बियह के अपने घरे आवत ही, तो उनका अपने बिटिया घत मानो, उनसे लड़ाई झगड़ा ना करो। यही में परिवार का एकता रहत है, ठीक है? थोड़ा सा अनबन से परिवार का एकता बिगड़ जात है, तो आपस में मिलजुल के रहो, झगड़ा झंझट ना करो। तो मिलते हैं एक अगले वीडियो में, एक अगली कहानी में। आज के लिए बस इतना ही। अगर जो वीडियो को अच्छा लगा है तो चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, बेल आइकन को प्रेस कर लें, ताकि अगला वीडियो डालने पर आप लोगों को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए। तो मिलते हैं एक अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।